आईडी पर देखने के लिए आप सभी भाइयों का बहुत बहुत धन्यवाद और लव you सभी भाइयन का। यार, बाहर गाना पड़ा है हमार, कट्टा चलाइत है, गोंडा म बनाएब रील हो, गोंडा जिलवा के रंगदार। अरे सभे रेल देव यार, मजा आइ जाए एक चक्कर। तब बात शेयर कइ देउ सबका यार झोंक के, तब बात यार। और सभे सब्सक्राइब कइ लेव यार, तब तो यार मजा आवत है। सभे कहत हो कि हम अवधी के सपोर्ट करित है, ऐसे सपोर्ट करबो यार। आज 5 दिन होइगा गाना आए और 4000 भी ऊपर ऐसे लटका है। देख ले यार सभे, सब आपन भाई आओ, बम बम कइ देउ, तब बात गर्दा मचाए देउ सभे। बाकी सभी भाइयन का लव you. जय जय श्री राम, हर हर महादेव। और सभे शेयर जरूर किहो वीडियो, भुलायो ना। सोनू कुमार भाई लिखिन ही भाई। पंकज यादव 121, प्रणाम भैया। रोशन यादव हेलो। सुखदेव भारती गाँव से हमरे जुड़ा हैं। अरे कई भाई जुड़ गए, हमें तो लागत रहा कि हमरे यूट्यूब पर केहू जुड़बे न करिहैं लाइव में। वाह, आप सबके बहुत बहुत धन्यवाद। जितने भी भाई जुड़ा हैं हमरे यूट्यूब पर, हमार नवा गाना आवा है, कट्टा चलाइत है, एका सब भाईन के पास दू दू चार चार ठो ग्रुप होए, सब भाई शेयर कर दिए और सबके पास पहुँच जाए यार, सबका मिल जाए गाना देखे के लिए तो बजबो करे कुछ। बहुत मेहनत कीन है गाना के लिए, बाकी हमेशा गाना के लिए हम मेहनत करत रहब और कुछ नवा कई के देखाइब अवधी में आपके। बाकी सभे प्यार दुलार बनाए रहो और शेयर जरूर किहो भैया। सभी भाइयन का सादर प्रणाम, लव you, जय जय श्री राम।